ठंडी ढेर है। चौबेपुरम तो घूम टहल लीन, बेच लीन, चली आशापुरम बेच ली। काफी दिन होइ गया है यूं आए, नहीं कहिहैं इतना दिन बाद आवत है काका, चटनी सिले प नहीं पिसाती है। चली वैसे बीड़ा उड़ा के बनाए हो, तब तक लगी धरे भी न होइ जाए। हाँ भैया। आते खेतवा में गए रहे हैं। अच्छा। रामफेर काका के इंजनो ना खाली आवे। तो? गेहुआ सींचे के रहन है। तो बेटवा और केउ देख ले होता, का करे केउ खाली होए होता। अबे सब केउ लगाए हैं, गेहूं झुरात है अबे सबके। चला ठीक है। दो दिन बाद सींच ले होए। गोरू कुछ देहे कि नहीं खाए बरे? हाँ, देहे ही, कोयर ओर देहे ही। अच्छा, चला ठीक है। ये सिल लोढ़ा जाँत छेना ला भैया, कोची ले ला। वाह, कोची वाले काका आया का? काका आ गया। आओ दादा, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। कोची ऊची की जरूरत या है? हाँ भैया, है। आवा, आवा। आवा, लेके आए। लेके आए? हाँ। अरे भगवान। काका पालागी। खुश रहा, खुश रहा भैया। बड़े दिन बाद आया काका। का करी भैया, बड़ी ठंडी पड़त है, जानते हैं। हाँ। नहीं भैया, खींच देते ऐसे तो। हाँ, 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 काका। खींचा भैया। ए बिटिया। कुछ ये देख ले। आवा ले ले, कुछ ही ले ले। कहत रहू ले बरे। औ काका ठीक है? एकदम बढ़िया है भैया। जियत है मतलब। अब का करे? अब जिए के परबे करे। हमके ठंडी परत है, पता ना होवे कि ना करे। कौन लेबू? नहीं। ये ले भैया, ये वाला। ले, ले, ये। ले, एकदम बढ़िया बा, खूब दिन चले। कै पैसा का है? पैसा के ढेर नहीं, 8 आना का है। अच्छा, तो गेहूं लेत है? हाँ, हाँ, गेहूं लेत है। अच्छा, चला ठीक है, जा लावा बिट्टी दादा गेहूं इनका। लेके आ। पैसवा भाई है ये ना, है ना? बजड़ी उजड़ी ना काका धरे? ना है भैया, अब की बजरी भइन ना है ना, अब की बजरी ना आया है। अच्छा। काका, बुआ भरे भले हैं सब? बुआ भले हैं, जौन अपने घरे यहाँ भाई, जौन गंजी सुअर खोद लेती हैं। हाँ बेटवा, सुगर तो बहुत लागत है भाई। वही बिना आए ना पाए हम कहे। अच्छा। आए जाओ, खिचड़ी निचकानी है। ले। ला काका। ला। बस भैया। होइ गया। चल। का थे बजड़िया होए तो दे दे आपकी आओ तो। चला ठीक है। हमरे पास तो है ना, कतो देखे के पड़े। चल, ठीक है फिर। हाँ, देख के बताऊ भाई। काका चली, जय सीताराम। जय सीताराम। पालागी काका। खुश रहा बेटा, खुश रहा। चलिए। भैया लोढ़ा कुटाए ले, जात छेनाए ले भैया हो। लाए ले कूची बढ़नी सिल लोढ़ा कुटाए ले के आ भैया। ए बेटवा, बेटवा, जा वो सील छेने वाले आए हैं काका, जा बुलाए आवत हैं तो। जल्दी दौड़ के जा, नहीं निकल जइहैं। भैया जात कुटाई ल्या। ओ बेटवा। काका पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। हमरे बाबू हमको जहाँ सील छेन द्या। सील छेनै का है? हाँ। अच्छा, चला। चला जाओ ना भाई, हम चला जाए तो जल्दी से देखू ना पाउते। अरे राम हो। हाँ बेटवा, आइएन काका। आवा भगेलू क अम्मा, छनवा ल्या। जय सीताराम बेटवा। जय सीताराम काका। और बढ़िया है? एकदम बढ़िया है। आवा आइए। काका पालागी। खुश रहा, खुश रहा। ये छेनै रहा है। हाँ हो, ढेर दिन होइ के देखा था, हेमे का पिसात होए। अरे राम। औते ही नहीं रहा काका जल्दी। अब का करी? बहुत ढेर दिन पे आए हैं काका। हाँ, जो ना ऊ हमार ये पकड़ लेहे रहे ना, हम कहे मुँह, अब कुछ दिन होइ जाए, चली भैया, कुछ मिलाऊ तो चाही। नहीं काका। सही बैठ तो ना बा। बेटवा तनी कोही में रहे। नहीं काका, सही है, पीछे जाते हैं। हमका लगता थोड़ बहुत कटाऊ पड़े। जा देखा भगेलू क अम्मा, गेहूं निकाल दे, है ना? हाँ, जाते निकाल दे। बजड़ी उजड़ी हो भैया देवाए दे, हाँ। अरे काका, बजड़िया तो रही, लेकिन भात बन गवा। अच्छा। हाँ। चला ठीक।